शमीशाननिर्माणरूपमं विभुञ्जापकं ब्रह्म वेदरूपमं निजं निर्गुणं निर्विकल्पमं निरीलं चिराकाशमकाशवाससं वदेरहम् निराकारङ्कारमौलमं तुरीयमं गिराज्ञानदोतिकमेशसं गिरीशम् करालं महाकालकालं कृपालनं गुणागालस संसारमाननं मतोहमम् कुशारादिकाशगौरवं गभीरं मनोभूतकोटिप्रभाशिशिशरीरं पुरन्मौलिकल्लोलिनीचारगङ्गालसकालबाले भुजङ्गम् चलनकुंडलमं सुनेम विशाल प्रसन्नानमु नीलकनंदमु दयालमु मृगा प्रियशंकरनाथम भजे प्रचंडम प्रकोष्ठम प्रगलभम परेशसम हकंडम भजे प्रकाशम त्रयशूलनं शूलपाणिं शूलनानिं वजेऽहं भवामि पतिं भावकमयमम् कलातीतकल्याणकल्पातकारी सदा सलाननन्ददाता पुरारी चिदानन्द सन्दोहमोहापहारी प्रसीद प्रभो मन्मन्मथारी न यावदु मानातपादारविन्दनं भजतु देहलोके परे वा नराणां न तावत् सुखं सर्वभूतादिवाससं न जानामि योगं जपं नैव पूजां तुहं सदा सर्वदा देव जरा जुखता प्रभो पारिशा शंभो रुद्राश्चमेद प्ररोतम विप्रे नरत शुचय ये पटनती ना बदला प्रसीदी श्री गोस्वामी तुसैदासद्रष्टतम